इतना भी भूखे। ए! अरे! ए! अपुन को पड़ता है, ठीक है? सेधू के केस चलत है ना, जब केस जीता हारी होइ जाए, तब ई सिंदूर छूटे। इनके भाभी इतना दुष्ट है, जब देखा तब खमचत रहतिन, जैसे मुकर नान के लड़किया है, बस यदि छोड़ देबा तो इज्जत ही ना करबू तू। अच्छा, चुप। आरती, आरती। का हो दीदी? आई यहाँ आवा। का बा भैया, बड़े सक्के से बुलावत हो? बैठा। अरे मोरी माई। कहो, ई घर में का होवइया बाटे? का हो? बा का कुछ? अरे हमरे ना आई है। कब? उनकर देखा, छोटकी के, बिट्टी के। का करत ही नी? का करत ही, दिन भर उनकर मोबाइल चलत रहत है। यही घरे से निकली, वही घरे, वही पिछवारे से वही पिछवारे, वही कोलिया से वही कोलिया। अबे कुछ सुनवइया हउ का? अब भाई वो दिन अपने भैया से बोल के कैसे डांट खिवाइन तोहई? हमें डर नाहीं लगा, समझो। तो उनके मन में डर बा। हम तो कहत यही, तू आवाज उठावा, हमार बात तो केहू मानत नाहीं। उनसे जा पहले उनकर यही चुनुकिया पकड़ के पूछा, जब उनकर तलाक होई, वो भी सिंदुरवा के बिन मंगिया भरत ही। का जाने बॉयफ्रेंड भी न भरत होई। पता नहीं है, गांव भरे में सब एकदम हवा के नाई उड़ाए लेहन कि ओकर नंदिया आई बा, कैसे रहत है, देखा ओकर रहन सहन पहले देखा, हमें कुछ ठीक नाहीं लागत भाई। अरे का करबू, हमें लागत ये करतब रहा होए ना, तब कुल मिला धक्का मार के भगाई दिहन है। भतार होते कोने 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 फोन लेके घूमत रही होइहीं, तो उन्होंने करतब इनकर देखेन, तबे लात मार के निकाल देन, जा, नहीं है ना, खूब ऐशबाजी करे अपन। 1 घंटा होइ गया, का मजाल है, ई लड़की अपन खाई थरिया धोए, कौनी बेला क फोन लेके निकली बाटे, उहई पेड़े तर, उहई पेड़े तर, देखा वो बैठ के बतियात है। अच्छा सुना पहले, हाँ। वो बतियात ही ना, तै पीछे से तै हम चलू का? चला। आओ चली, बोलू जिन कुछ, और गोड़े दबाई चली, उठा यार। उठत या यार, चला। चप्पलवा रुका, चप्पलवा डाल ले। देखिए कैसे बतिया अपने आगे ना केहू के सुनती ना। चुप रहा, चला। हेलो, हाँ, कैसे बाट्या? आय आग लगा जाई, काऊ खुश ही। ए भौजाइन यहाँ जनते नहीं का, कहा थिन कि जो ना है मनसेधू नाई ना, छोड़ छाड़ देस त केका बरे सेनुर लगावत हूँ। अब काऊ कही दे कि अपने बॉयफ्रेंड के नाम से लगाई, तो ओकरे निबहुरा के नाम से त हम तो शुरू से नहीं लगावत रहे, जब से हमार बियाह भवा है। तब का, हम तो खाली तोसे प्यार करी थी राजा, और केहू से नाही। तू ही तो हमारे की जिंदगी बाट्या, और नहीं तो का। वैसे एक बात बतावा, तू कहत रहा कि जल्दी तोसे बियाह करब, तो कहिए ना हमसे बियाह करबा यार? अबही 1 साल लागे। चला, जब हम तोरे बरे 7 साल वेट कइ सकी थी, तो 1 साल और ना वेट कइ सकी? नहीं। और कुल ठीक बा, बतावा तू कैसे बाटू? भाभी अरे हमरे एकदम मस्त हइन यार। नाही, घरे में बर्तन उर्तन माजत हुई। कब भाभी? ठीक बा सुमन, रखत हई। सुमन? सुमन रहेन कि सूरज रहेन? कौन सूरज? अच्छा, अबे तो सूरज सूरज बतियात रहू। तो हाँ? इतनी जल्दी तोहरे सूरज के नामो बदल के जेंडर चेंज होके सुमन होई गया ना? हमें लागत है ना। का बिट्टी? तो कहूँ दोस्त कबो बतियाबे नहीं करत उल्टा सीधा। हाँ तो? बड़ा बॉयफ्रेंड हो, केकरे नाम से सेनुरा पहिनत रहो? कुछ सुनात या जितना बतियात या हो। काहे अबे हमरे मनसेधू के केस चलत है ना, जब केस जीता हारी होई जाए, तब ई सिंदूर छूटे। अगर जीत गए केस हम, तब तो समझ ला जय जय बा। अच्छा, एक बात बताओ हमें, का? जब केस डाले रहू है, 1-2 महीने तो नाहीं लगाऊ है, ओकरे बाद लगू पट्टी फारे भरे। हाँ, तो उ का है ना कि गांव देश में भाई केहू पता नाहीं ना कि हमार तलाक होइ गया। हम कहे बस कुछ दिन सुने हे बिट्टी, का? ई जौन तोहार चोचला बा ना, यहाँ हमरे लगे जिन चलावा। कहाँ चलाई? हाँ, जितना तोहार करतब बा ना, सब जानत हई हम सबे। माई बाबू तोहार रहत हन, इतना अपने मनमानी ना उड़तू तू। अपन को कोई फर्क नहीं पड़ता है, कुतिया चाहे कितना भी भूके। ए! ए! अपन को पड़ता है, ठीक है? देखत क्या है ना? हाँ, तो ई ऐसे भच्च से मारब। अरे चिल्लाओ जिन, ऐसे मसक दिया, समझो, आई ने कर देखा। मसक देबू तो महू चाप देब, खसक जाबू। अरे बाप रे, ना, ना, नहीं। यही बिना, ये मुँह जो तेज रहा, जो मुँह से लात मार के निकारी गई ने। तोहार भाई होते ना, तब तोहार आगे बोला, आगे बोला का? अरे बाप रे, ये बोला का? देखा। अरे तो ए, मसक देब, समझो का? नहीं। भौजाई मसक देबू कि नहीं? 1 मिनट रुक जा, तो का सब। अब बोला का? का? नहीं बोला का? नहीं का? नहीं बोला का? पहलवान है इन्हें। नहीं बोला का? पहलवान है। ऐसे दोनों जने चाप। अच्छा, चपबू? जनते छोड़ा, दर्द होता है, छोड़ा। छोड़, छोड़। कुकुर का जनी के हाँ का, काऊ पहिरे रही हो, खरोच दे। नाक कटावत है। गचर, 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 गचर लगी है, तो अब कहत हईन कि ऐसन तैसे। कैसे मैं से पहाड़ा पढ़ावत यहीं देखा। तोरो मनसेधू नाहीं मनते ना, हमरे ही माने आवे तो उन्हों को हम हुरमुत उतारी के। जा। हमार बहिनिया अइसन नाहीं न, और बहिनिया का कांड करत या? बहिनिया, अरे हमें तो लागत बहिनिया अइसन कांड कइ चली जाए न, भाई कहूँ मुँह देखावे लाए रहे न। कहती ना, इनकर तो अंते बियाह कर दे। अरे जाए, कैसे ना? जौन 50 ठे पटाए बा। पटाइन भाग जाती तब। हाँ, ओके छोड़ के जइहीं, बिना ओने यारे बिना थोड़ी रह पइहीं। ला, तोहउ से कहत रहे, तोहउ नाहीं मानत रहे, आज आँखी के सामने देख लू ना। सही बताई, जान ल बुढ़वा बुढ़िए जवन विपत हमरे सके मूड़े छोड़ के चला गएन कि पूछा मत। जीव बिवाई ले आइन भाई, जहाँ जा कहीं, "बहिनी कुछ सुने है तोहार नंदिया।" अब बताओ हम का बोली? सब के सब फलाने के पतोहिया बिटिया खुदे कहत रही कि बहिनी तोहार नंदिया कहाँ दिना भर लगी रहत है, जब देखा ओकर फोनवा तब चालू रहत। अरे संडास उंडास से जाए तबो लिए रहत मोबाइल, पानी भरे जाए तबो लिए रहे, हमेशा ओकर मोबाइल चालू। मारे बन एकदम गन्हवाए दे पूरा गाँव देश कुल, जहाँ जात सब हमहू से पूछी, ऐसा लागत है कि कोनो बढ़िया चीज पूछत है, पकार पकार, बनी लाज लागत है जानू। यार, बड़ी बेइज्जती होई, हमार मना कहत ना, कौनो भूरे कटा लड़के जैसे करिया करिया पौती वैसे ओकर बियाह कर देतू तब नहीं। जा तोहरे बस के बात तू कइ ले। हमरे बस के का बा, भतार सुनबे नाहीं करत, हमरे बस के का बा? जब वो, अरे भतार कहाँ सुने, जब वो माई सुनी ही तब त। माई का वो जौन है मन लागे ओमे। हे, चला जा खाना दा माई। जा हो, अब कैसे हाथ दिन, कैसे मार नंदी को ऊपर हाथ ना छोड़े के। नंद बतिया ने मार दे भी कुर्सी तान के मुँह फाड़ी है। खबरदार। का, पकड़ मोबाइल। हाँ, हाँ, का, नहीं का। जा तो बौरा। नहीं का। जा तो बौरा। जा, जा तो बौरा। जा दे, जा दे, हे, जा दे, जा, जा, जा दे, जिन मारे। आ, हमारा हाथ दबा। गौवा के मनई कुल दे। चल, चल तू दुआरे, दुआरे चल मारा। दुआरे चल ना। भतार गाड़ू है भैया, बस तू छोड़ दे, बस का कर जब मरबू। हाँ? कहाँ बाई ने? हमार मन से तू छोड़ दे, बस करियो। हट, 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 छोड़े, छोड़ दे दीदी। चल दुआरे। भतार काटो घरे नहीं तो। भतार काटो, के गरियावत हो? अपने भैया गरियावत है, और खाए बेला न मार दे, मुंह फाट जाए। खाना देबे कि ना चुरैलिया? चल, चल, चुरैलिया मुरैलिया जिन कर। देखा तो गाँव देश के मनई देखत हन, थुकत हन, हाँ, तो का कहे से चला, शर्म करे के चाही ना। चलो, चल, चल। तो छोड़ दे, अपना तू इज्जते ना करत ही है। इज्जत करावे ले रहबू तब त इज्जत करब माई तोहार। भाई से खाई खाई पली आवत अइया नहीं ते। तोने कहीं में खानवा ना हला यार, पकड़ा ये अपन टेलीफोन। मोटका माई नहीं ते। तोहार काम थोड़ी आहू। हाँ, चला रहा दे। का बताई, जीव एकदम पागल कइ देहे हैं। का बताई, ससुरे के भगवान हमरे ऊपर जौन विपद डाल देहेन कि काऊ कही। नदी गाड़ा हमार मनसेधू अगर मैं न छोड़े होत, तो का करे, आज हम नैहर में बैठी रहती, दिन देखे के पड़त का, इनकर सबके लात जूता खाए के पड़त। का भवा? का भा, कुछ तो नहीं। तो कैसे रोवत हूँ? रोज न का तो के देख के हंसी का? आ, तो का भवा बतउबू? कबो ना सोचे रहे कि तू सब हमरे साथे ऐसे करबू। हमार माई बाप मर गए, बस मनसेधू छोड़ दे, तो तू सब हमरे पर अत्याचार कर दिया। अच्छा, चुप रह, चुप रह। अच्छा, गलती हो गई। गलती होई, गलती होई। हम तोरे सबके साथे ना रहे के, हम घर दुआर छोड़ छाड़ के भाग जाबे कहूँ अंते। एक बात बताओ हमें, हम दू जने हैं, हमार सब तो बतिये नहीं सुनतू, तो का करब, चिल्लाब न तो का करब? छोटकी भाभी इतना दुष्ट है, जब देखा तब खमचत रहत दिन, जैसे मुकर नान के लड़के आई, मनसेधू छोड़ दे, बस इज्जत ही ना करबू तू। अच्छा, चुप रह, ऐसे थोड़ी ना होते। खनवा खाओ? खाना कहाँ लिए आई ना ए, खनवा लियावा यार। अच्छा, चुप रह, चुप रह, रोज। तू ना ऐसे बोला दिन का, एकदम जान तो बड़वार भौजाई है, तू ऐसे टप्पर टप्पर लड़ा, तू अच्छा नहीं लागत। ले। भूखी चुहत या? अच्छा, चुप रह, खाना दे। खाना ले ले, खाना। खाना खा। ई का हुआ ते? दाल चावल है। ये मुर्दी दाल नहीं खाई, जानबूझ के लियावत हन ताकि हम ना खाई, पसंद ना करीला। तुम्हारे बिना और का बने? हाँ, तो ले जना अपन लड़के खिया दू, मैं ना खाई का है। देख ले, ये है तो ना काबू को का खाना नहीं पूछते। जा भैया। अच्छा, का खाबू बताओ, हम जाई बने के लिए। बतावा। महतारी बाप हमार जात रहे तो हमहू साथे ना लिया गए ने। अच्छा, चुप। छोड़ देने का सबके ताना मेहना सुनई भी नहीं। अच्छा, चुप रह, चुप रह, चुप रह। तू देखा, वो ऐसे टप्पर टप्पर लड़त हूँ ना, तब हमरे सबके गुस्सा लागत, जानू। बिटिया बिटार हो, गाँव देश हमें से कितना कुछ बोलत है। आगे वैसे तो सब तो बोलत हूँ ना, मोबाइल में रच के अगर सहेली से बतलात रहा, हाँ, बॉयफ्रेंड से बतलात होई। अरे, जरूरी थोड़ी ना कि जैसी बात करे सब बॉयफ्रेंड हो जाती। अच्छा भैया, गलती हो गया, अब ना बोला बस। हटा, हम अपन जाते ही पुराने घरे चली जाबे, अपन बोरिया बिस्तर अच्छा, नाही, बोरिया बिस्तर कहूँ लेके ना जाए, का खाबू जाए बने के लिए? तो यार, कुछ ना खाए का, लड़किन के जिद जिन किहा करा। अब हाँ चिल्ला, अब कबो फिर चिल्लाता हूँ। हाँ, छोड़ा। का खाबू? तोहरे के साथे ना रहे का, हटा, जाते अपने घरे, अरे दूसरे जगह। भगवान जाने भाई, 2 मिनट में ई लड़की ऐसन खोपड़िया सनकाए देत है, और जब रोइ देत है तो ससुरी के हमार जियरा एकदम मोम की नाईं पिघल जात है। सही बात है यार, महतारी बाप रहा होते न तब इतना हम सब इतना बोल देत, का वो सब बोले देते न? हमार महतारी बाप न रही, हमें केउ बोले त हमहू कैसे दुख होए भाई। कहाँ गई नो? चुप रहा यार। का भवा? बिट्टी रोवत रही यार, अच्छा नहीं लगा हमें। अरे उनकर उ चाल है। चुप रहा, चुप रहा दीदी, बोला मत, ठीक है? तो का भा, कुछ बात बा का? कुछ कही ना? कुछ नहीं, का कही? गइन कहाँ? गइन हाँ पुराने घरे, ओकर भाई मूड खराब बने, पुराने घरे गइन बैठे। अब पुराने घरे में वही भूसा फूसा धरा रहा, वैसे वही गइन के सब गइन है। उनकर कुछ हमें ना ठीक नहीं लागत। अब शांत रहा, ठीक है? तू विश्वास करत या करा उनके ऊपर। जाए दे भाई, बताओ, रोवत रही, अच्छा नाहीं लागत भाई, सियान लड़की रोवत जानू। अब सोचा पहले, उनका सास ससुर रहा होते न, हम सब ऐसे टपर टपर उन्हें बोल ले, लड़ ले, जब तू फट से हाथ छोड़ दे तू, छोड़ ले तू। उनके करतब पे छोड़ी थे, का करी, रान पड़ोसी हंसत हन त हम ऐसे देखत रही, गुस्सा नाहीं आवत हमरे? सुनो पहले, हम तू नाहीं होई, सही बात बताई बोले वाली, उनका दू ठे भाई हैं, वो सब आपन निपटा करी ही, ठीक है? और ज्यादा टेंटे, सुनो पहले, तो ये आलू दू ठे काटना हो, भुजिया बनाना हो, दू ठे पराठा सेक दे तू। हम उन्हें बिना हम परेठा सब्जी बनावे नहीं। पागल का जनी का, हटा, हम ही बनाई देबै, रह तू। अरे बाप रे, अपने के हम रोटी बनाई खाई ना सकित, उनका बिना जा पराठा सब्जी बनावे, बड़ा निक करतबै करे आई। देखब इनका सबके, पहले देखिए गइन किधर, गइन पुराने घरे ताव दे के, देखत ही ना।